हेलो वकील साहब, अगर समय हो तो हमरे घरे चला आवा, बस जान ला आप। कौन वकील? हैं? वकील साहब मेहरारू बोलती है? हमार अबे सदिये ना भइल बाटे। कहा तई लौट के आवा, चूल्हा साइत ला चुम मार के। तो का करे, मारत बाटू बहाई के हमका? अब 1000 का साड़ी लीन मारे, ओका प्रेस के सोलगाड़ है, कहा था कहाँ के मारत यह? बरसात में जान दिया, वोल्टेज तेज होइ जाए तो प्रेस गरम होइ जाए तो का करी हम? पहिले हियाँ आवा तू। अगर मारू ना तोरे अम्मा से हम बताऊ दे, बता देते ही। जब जानत रहा वोल्टेज तेज है तो ओका बंद ना कर सकत रहा प्रेस तू। अरे तो का करी, जब तेज धीम होत है, जान दिया, जहाँ पावर तेज होइ जात, पावर कम पावा तो धीम होइ जात है, वही हम सुलुक गए। इतनी नीक हमार साड़ी मारे सोलगाड़ लेला सैतनी हुआ बाटे, चूल्हा सहित ले। तो हमका इतना मारत ये सोलगाड़ के धई दे दिया तो एका ना हम उतना नीक ही। ज्यादा बकतही ना कराओ, जौन काम कहा करी ओका तनिक ढंग से करा करा, सोच समझ के। बता देती आज गलती हुई, आज के बाद गलती होए के ना चाही। ए, तेरी की। अरे झाड़ू पोछा नाही करब नाही माजब बरतनवा, दहेज देके किनले बाटे हमरा के चोटिनिया, दहेज देके किनले बाटे। अरे बाप बाटे टीचर, भाई है बहुत फटीचर। को भाई करे? का बा? ई है भौजी के एको काम करे ना देते, तू बहुत मयात है भौजी के। हम ना मयाइत। हाँ। हमसे जबरदस्ती करावा जात भैया काम ई सब। जबरदस्ती? हाँ। अभी का लाग हो मथुआ में? आटा ना सानत रहे है, मारी एक बेलना ना। खुल गया है? खुला ना, फूल गया है बस। अच्छा। हमका यार डिस्टर्ब नहीं कराना भाई, काम देखिए फिर। कहाँ बाटी भौजी? एक घर में बाटी, मोबाइल देखत यहाँ। और तू ये यार चूल्हा सहितत है? का करी, बनाई खाए कहीं सहित ला, हम कहे ठीक है, सहित लेते हैं। अच्छा। कौनो काम है का? हाँ, नहीं भौजी से काम रहा। करमजली, ए करमजली। भौजी करमजली नाम है हो? का बाटे? ये हेरत हाँ। का कहत रहा तू? हम? हाँ। अंजलि। अंजलि कहत रहा, करमजली कहत रहा? ए भैया, का सुने ते बताओ। करमजली। देखू अंजलि। ए करमजली बतावत हाँ। ये हैजा गाड़ा से बोलते हैं। हम ना कहत रहे, तू कहत रहे। हम तोका कैसे देखा, हम तो है इज्जत से नाम लीद ना। इज्जत से नाम लेता, कौन भरोसा? अब है चूल्हा बुता है तो का करे फुकनी लेके आए बाटू? तोका ठोका भी न लाए ही। ये है भौजी, तोका भैया खूब मयात हैं। हाँ भैया, अगले जन्म में कोनो बहुत पुण्य का काम करे रहे, तब हमका इनके जैसे मनसेधू मिला है। हमहिन पता ना कौन कौन पाप कइ दे रहे। का कहा? कहा थे हमहिन पता ना कैसे साफ कइ दे रहे, जौन हमका तू मिलू हूँ। हाँ, सही से बोला ना, फिर ठीको न होए, बता देत ही। का करे यहाँ आया तू? अरे नमक लइ जा यार, चुका है। पदनवा नून बचा है। नमक है भौजी? खनवा नहीं बनावत हन भैया, नहीं से पूछो का बा, हम ना हाँ, तो वही पदनवा नून बचा है का, उनसे पूछता है। तो का करब ओका हम? वही ले खोल ले, नहीं जा। ना आए, ओका ना चाही। जल्दी सहित ला, और काम बा अबे। हम जाते कतो तनी काम है, ओकर बाद आइस कह ली थे। एका सहित के धई के फिर जा। नमस्ते वकील साहब। नमस्ते, नमस्ते। आ गया जटा? हाँ। हाँ, तो यार, घर में बहुत कूड़ा कबाड़ हो गया है, लैला झाड़ू साफ कर डावा तो। ठीक है वकील साहब। ठीक। वकील साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और कैसे चला भैया? गोड़े से। अरे यार, हमहू जानते गोड़े से चला है, पर कौन काम है, एका बतावा। वकील साहब, हमका तलाक चाहिए। कैसी हो? तोरे मेहरारू से। अरे यार, मतलब अपने मेहरारू से। केथा बिना? हमका बहुत मारत वकील साहब। कहो तो कब मारत ही? तो और के मारे, हमका ना मरिहे तो। लगभग कितने दिन से मार खात है? अरे हम वकील साहब लमसम 8-9 महीने से मारत ही हमका, जान ले। कहो तू 8-9 महीने से मार खाता, तू आज आया हमरे लगे तलाक करे? तो का करी, अब निशाना एकदम ओकर पक्का हो गया है। मतलब? ये हमारे यहाँ बेलना से देख ले ना, उपट गया है। का हो, एकदम दबंग मेहरारू है का तोहार? हाँ यार, बहुत मारत, बहुत जान ला काम करावत ही। हाँ। चला ठीक है, होइ जाए, पर कुछ फार्म भरे के पड़े। तू कॉलोनी के फार्म भरवावत हो कि से तलाकनामा का है? तलाकनामा का है, उहू कुछ प्रोसेस होत है। ऐसन करवा दे, जैसे उन्हों बोलवा लिया कचहरी में, हमहू बोलवा लिया, ऐसन करवा लिया। नाही, दोनों जने के ऊपर साइन लागे और दोनों जने के एक एक ऊ बने, का कहते हैं, फार्म भरा जाए। ये निपोरा मदारा होत है। और का, सरकारी काम है एकदम, पूरे पता नियम से होई सब काम। अरे, ये तो झंझट कइ दे ढेर। झंझट के बिना आजकल कोनो कामे ना होत। चलो ठीक है फिर, जैसन हो चीज विचार कर ले, मतलब सोच विचार ले, हमार करवाई दे। चला ठीक है, ला पानी पिए पहले, दिमाग तोहार सही हो। का बा, हमार डाए यहाँ खड़ा खड़ा लागत है यार ई। उ बर्फ आटे जाम गया है, फ्रीजर में रखा रहन ना। अरे सिल्लिया लागे धई दे होते वकील साहब। पानी पिए अच्छा। वकील साहब। हाँ, बोला। पानी बहुत ठंडा है, ना पियब, एक कप चाय मंगा दे, बस निकल लिए हम। चाय तो ना मिल पाए भाई, हम खुदे आई एक हफ्ता बाद लौटा है, घर में कितना कूड़ा कबाड़ भा है, सब सफाई होती है। चला ठीक है, फिर चलते हैं, हमार कमो होइए। हाँ, हाँ, काम हो जाए तो तनिक समय लागे बस। कहाँ मिलबे अभी हमको प्रतापगढ़ में? प्रतापगढ़ में वही कचहरी में मिलब, और कहाँ मिला? कहाँ बैठे थे? अरे वही कचहरिया में बैठी थी, बगलिए साइडिया में। अरे यार, कचहरिया हुआँ बहुत भीड़ ला रहन, मेला है, कहाँ तोका हेरब हुआँ हम। हाँ, तो हमारा नंबर ले लेना। लिख के दे दे। ठीक है, नमस्ते साहेब। नमस्ते। वह बान्हा है, देखाता है। वह बिचौली। एक ही निकाल देता है, मोबाइल रिचार्ज होइ जे। यार, ओकरे बड़ी बड़ी सींग है। सींग है तो का करे? मारे ना। मारे न जा, तोसे प्यार करे बस। तब तो जा फिर जाओ। जा, सावधानी से काम करे। हम यही है, क्यों देख। देखत रहे। हाँ। चुप। मिली है तब का मुँह मुँह करे है? इतना दिन बाद मिली है, चला कम से कम हमार मोबाइल तो फ्री होइए। आओ। ई सार कौन हमार बोकरिया खोलत है? मत बताइए कौन। अब चली चला चुपके बा। ये समय है। तमा बकरी चुरावत है? पैसा काम रहा हमका। तब दुनिया में हमरा बकरी मिली ही? काहे मारता? हम अकेले ना, नहीं जने और हमरे साथे। के है और? आहा जने। चल दिखा। बिलार से आँख लग बकरियो लग जाता, छोड़ के बकरी में। बकरिया। चल दिखा। अब दिखाई उनका। चल जल्दी। या बाटे, या। कौन तू बकरी चुरावा है यहाँ? के हम इनका चिन्हते ना आए ही। ये तो कहता है तोका चिन्हते ना आए ही। हम हियाँ कैसे आइ गए यार? हम तो घरे रहे, अपने सोवत रहे। का ये करोगे? मार दिमाग काम ना करते भैया, तनी हमका हमरे घरे छोड़ देबे का? कहाँ बा तोहार घर? अब हमका का पता, पता हो तो चला ना जाइत। कहो तू कहता है तोरे साथे, हाँ? का करे आए रहने? ये बकरी चुरा रहने। पगले कहता तू बकरी चोराऊ? चोर एस देखाता वहाँ है। तू यार बतावत है, जा ठीक है। तोर साथे सही सही आया है? आ रहे हैं सथवा हमरे। ये तो पागल है। बहाना करता हाँ। बहाना ना भैया, मार दिमाग ना काम कर। जितना हमका मारे उतना इनहू को मारा। तू पागल है गवा, तू बकरी चुरउबे? ना, ये अब ना चुराउब। हाँ, तो निकल ले, आज के बाद दिखाया जी नहीं एरिया में। हाँ, तू निकल ले, हाँ, जा। गोड़ हाथ तोड़ दे। तू जा भागा। आ गए बे? हाँ, तो गए। ज्यादा तो ना मारे सी? ज्यादा नहीं मारे सी, बतावत है। आज के बाद तोरे साथे चोरी करे कतौ न जाब हम। तू हठिन पागल के रूप धइला, ओकरे बाद मारा गए हम। अच्छा बा, ओकर नजर से जौन चौड़े से कान है, एपा ना पड़े, नहीं तू चाल ले साला उ। अच्छा, तो ओका ये कनवे दिखाता है। ये सब बात छोड़ा, अब हमारे आगे के प्लान सुना। तो हाँ, प्लान का तेल ले। ये दिखावा तू बैठ के। जाते हैं नहीं। तनिक अब है फुर्सत मिलत है यार, आराम करे भाई। आई गया घूम के? हाँ, आए तो गए। तनिक चाय बनाई दे। एक काम करा, चीनी ले ला, चाय पत्ती ले ला, पानी ले ला, उसन फाँक के पी ले पूरा। बना दे का तनिक, बहुत भाव मारता है। ना बनाओ, हम काम करत का उबियाई लाग गा है तोसी। कैसे तउआत है तू? कहाँ से घूम के लौटा है वहीं कहीं? कहाँ से घूम के लौटा बतावत या? मारे है काम कराए, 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 मारे है एकदम, हमका मारे है एकदम, जीना हराम कर दे हमारे तू। कौन तोह जीना हराम हो गया? दिन अब काम करते संजोग ता गोड़ो हाथो ना मीजित का? हमका होए से हमका तोरे साथे रही ना है ना, बस हम तोका छोड़ दे। छोड़ दे फिर? हाँ, गा रे, वकील से बात हो गया है। तबे तू तउआता है। हाँ, तलाकनामा का एप्लीकेशन अब दे दे, अब हो जाए। हाँ, ले ला तलाक, हम तोरे साथे ना रहब, चला। हाँ, जा चली जा। तोका हमका अइसन 52 जनी मिली हैं, समझू? अबे फिर तोका हमरिन खान चाही? तोरी खान ना चाही हमका। तू तो कहा था तोरे जैसे 52 जनी मिली हैं। वे कहत ही। तोरे जैसे का होते आदमी पाला पड़ गया, दूसरा नहीं किया, एक ही महीना में खतम हो गया, ऐसा नहीं किया, मारे काम कराए, कराए, कराए पूरा। तू तो ना खतम हो गया, इतना दिन से करत है। अरे ले, पहले कितना मूड है बतावत यह, मारे यहाँ चूल्हा सैंता, बर्तन धोआवा, कपड़ा लत्ता, और अगड़म बगड़म सब। बहुत ज्यादा ना बना, समझक नाही, जाए के चाय बनाए दे चुम मार के। चाय ना भाई, मुँह बनाए देब तोहका। चलिए है। बहुत ज्यादा तउआ लाग है ना तू आजकल। अबे तक हमार तो बोलती बंद के रहू ना, अब हम चुप ना रहब, हम समझू ना है। कैसे आज तो बोलती खुल गई फिर? वकील लगे गए रे, सब बताए यहाँ सब। अच्छा, तोका जुगाड़ बता के भेज दे यहाँ वकील। चुट्टी नहीं की। वकील साहब लगे फोन लगाए, ओकरे बाद बोलाए, सब इनके जौन है ता होइए सही। 72, फिर 75, 79, ओकरे बाद हैं, जाती है। हेलो वकील साहब, अगर समय हो तो हमरे घरे चला आवा, बस जान ला आप। कौन वकील? हैं? वकील साहब मेहरारू बोलती है? हमार अबे सदिये ना भइल बाटे। सदिये ना भा। वकील साहब तो नंबरवा यही दे रहे हैं, जौने पे लगाए बाटे, होत है माँ तो है। नाही वकील साहब, नाही नंबर है, हमार नंबर है। तो है नंबर, कचहरी ना लागा है? नाही, कचहरी ना होई। लेकिन आवाजिया तोहरो मस्त है एकदम। ते का करबा? शादी करवाई यहाँ का तू? देखवारी करे आई या फोन करे यार, वकील से मिले आई तू? अच्छा सुना, एक बात बतावा। हाँ। जैसे हमार दुई परानी बहुत झगड़ा लड़ाई होत, हमसे बहुत काम करवावत है। हाँ। त का तू हमसे बियाह कर सकत हू? के आ तू? हम लौंडा। हम तू ना जानत रहे, तू के कैसे कहा था, तोरे, तबे तोरे झगड़वा ही होत है। अच्छा, करबू कि ना बियाह? अब बतावा, नंबर लाग गा है तो लाग गा है, करत हो बतावा, फिर कहाँ से बोल दिया है? जौनपुर से। ए, हम प्रतापगढ़ लगा रे कान के, हाँ, जौनपुर लाग गए। चला ठीक है, सॉरी मैडम। हाँ, छोरी ठीक बाटे, बड़ा फोन मत किया अब। हाँ, ठीक है, I love you. ए यार, वकील कान के, हाँ, गलत नंबर दे देन। दोबारा ट्राई करी, बताई।